दुलहिन, ए दुलहिन, पतोहिया। बलाई हू मम्मी हमका? का आय मम्मी? अरे राम रे राम, अरे दुलहिनिया, ई का पहिरे है तैं? ई कुल हियाँ ना चले, ससुरारी में आए हउ, नैहरे में ना आए हउ। अच्छा दुलहिनिया, चल पहिरे है तो ठीक बा, चाह वाह बनाए हुआ तो लावा, हम चहिया पी लियई। अब जात हई हम गाँव मा हुअन के हियाँ, झगरू खियाँ जात हई। और चहिया बनी हुए तो लावा पी ली। और ई कपड़ा बदल दिया, ई कपड़ा हियाँ नाय पहिरे के चाही। अब्बे हमरे गाँव दियस के जे आए राही पर घर बा, आवत जात जे दियखे त काऊ कहे, कहे हे इनके पतोहिया ऐसन रहत है। अच्छा तो लावा चाय वाय पी लियई और ई कपड़ा बदल के और साड़ी पहिर लिया। हियाँ ससुरारी में एका नाय पहिरा जात, राही पर के घर बा। अब्बे केहू आइन पर है, अब्बे देखे कहे हे देखा इनके पतोहिया के किंचो सहूरे नाय ना, इज्जतिन नाय ना, ऐसन ब्याह बिलिल्ली आटे हमारी जान। तो कपड़ा बदल लिया, खाना वाना बनावा, और हम जात हई वहीं गाँव झगरू खियाँ, वहीं कुछ उनके बाय, वहीं जात हई। लिया सासू माँ, चहिया बनावा, लिया चहिया पी लिया, है ना, लिया पिया। ए लावा बहिनी, चहिया पी लियई, जात हई उनके हियाँ लड़की देखे वहीं है, जात हई वहीं, चाय पानी वहू मिले, खाए पिए का चाय पानी वहू पी के आउब, खाना वाना बनाए रहा, अब्बे आउब तो खाना वाना खाब। तो भात बनाई लेहे हई, पूड़ी बनाई लेहे हई, और सब्जी चुरत बाय। और बूढ़ा गए हैं केहू खियाँ, लड़की देखे आई हैं, वनही घरे गए हैं, कहीं चाह जाई, चहिया पी लियई, जाई, अब्बे आउब तो खाना वाना बना रहे तो खाबे। तो देखत हा बहिनी, हमार अम्मा बाबू कैसन घर मा हमार शादी कइ देहे हैं। देखत हा छानी टूटही बाय, दरवाजा लागई नाई ना, यस घरे लाए के बियाह कइ दिहिन। अब हम यहीं कैसे रही? जब अषाढ़ में पानी बरसै लागत बहिनी, यहमा बद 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 चारी वारी चुअई लागत है। ना कहूँ अल्लै लायक रहै, ना कहूँ बैठै लायक रहै। छाता लगाए के यही में खड़ा रहै, जब लग पानी बरसै। बहुत गति बा बहिनी, काव करी, लेकिन हमार बाबू ऐसे लायक कइन दिहिन ऐसे घरे, काव करी। घर चुआ ना पायो राम, घर चुआ ना पायो राम, बेंगवा कूदै चारो कोनवा, घर चुआ ना पायो राम। बेंगवा कूदै चारो कोनवा, घर चुआ ना पायो राम। घर चुआ ना पायो राम, घर चुआ ना पायो राम। बेंगवा कूदै चारो कोनवा, घर चुआ ना पायो राम। देखत हा बहिनी, ऐसे घर हमका मिला बा, का करी? ऐसे हमार बाबू देख के कई दिहिन, अब का करी? कौनो ना कौनो खान बितावे के बा बहिनी, का करबै करी? भैया अब लग दुइये जने रहेन, माई पूत झियलत रहेन, औ बियाह होइगा, औ दुलहिनिया आए, औ दुलहिनिया रोवत बाय, अब का करी भैया? अब ठीक बाय भैया, बियाह गवन कौनो खान होई गवा, अब जात हई परदेस चला जाबे, और ढेर के पैसा जब कमाई लियब तब लौट के आउब, तब घर बनाउब, तब हमार मलकिनिया खुश रहे। कुछ कहा था तू? का कहे हा? हम सुनी नाई पाएन, का कहा था? अरे मलकिन, उहे कहा था, घर दुआर वैसे टूटहा टूटहा बाय, अब जाई चला जाई परदेस, और ढेर के पैसा कमाई लियब तब आउब तो बढ़िया घर बनवाउब, अच्छा तो दोनों जने आराम से रहा जाई। अब लग माई और हमहू दोनों जने रहेन, अब आए हो माई दुई जने से रहे, तू रहबू, माई के देखभाल किहू अच्छे से, जात हई हम चला जाब परदेस, और कमाई लियबे तो घर वर बनवाई लिया जाए, और बढ़िया घर बनवावा जाए, बढ़िया चैन से रहा जाए। अरे यही टूटही मड़ई में रहा रहा दिया, परदेस जाए का हम यही में खुश रहबे। पिया जाबा परदेसवा हम रुवई रुवई मरबे, पिया जाबा परदेसवा मैं रुवई रुवई मरबे। जिनी कर मनवा उदास मोरी धनिया, जिनी कर मनवा उदास मोरी धनिया, लगल बटे ललसा हमार मोरी धनिया, लगल बटे ललसा हमार मोरी धनिया। बाँह भरी चूरी कलाई भरी कंगना, बाँह भरी चूरी कलाई भरी कंगना, लइके पतरवा से फोरी डरउबे, पिया जाबा परदेसवा हम रोई मरबे। पिया जाबा परदेसवा मैं रोई मरबे, पिया जाबा परदेसवा मैं रोई मरबे। अरे धनिया, ज्यादा दिल ना उदास करा। अरे का ढेर दिन रहबै? अरे कमाए के ढेर पैसा ले आउब, बढ़िया घर बनवावा जाए, चमचम चमचम चमके घर जे जाए, राही घर बा लखे, हाँ केहू घर बनवाए बा। और माई के देखभाल करा तू, तू माई रहा कुछ दिन, कमाई के आए जाबे, घर बनवाए लिया, बढ़िया चैन से रहा जाए दोनों जने, मजा आए। अच्छा तो ठीक बा, जा चला जा। ऐसे घर दुआर बा, बरसत वल्ले के नाई मिलत, वैसे छाता लगाए के खड़ा रहे जौली के बरसे। जा फिर कमाए लावा, घर वर बनवाए लिया। अब हमहूँ अम्मा दोनों जनी रहब, हम अम्मा के देखभाल कइ लिया भाई, जा। अरे लावा दुई पूड़ी खाई, अब ई टिफिनिया में चार पूड़ी और सब्जी धई दिया, जाई चला जाई। अब का करी बहिनी, हमरे मालिक जात हैं कमाए, कमाए के अइहैं तो घर वर बनवाए लेइहैं, तो बढ़िया घर रहे, बढ़िया चैन से सोवे के मिले। लावा खनवा दई दी, खाए लिए, बांध दी, टिफिन में रखी दी, लेके चला जाए। लावा दुलहिन खाई, भूख लाग गई बा, चहिया पिए रहेन वहूँ। अब चाह केतरी देर चला थे, लावा खाई। अरे दुलहिन, भैया आए रहे, खाना वाना खाइन कि नाय खाए यहाँ अबहीं? अरे अम्मा, वही कहिन कि लावा खाए लिए, तो के टिफिन में भरिन खाना। कहिन ए टिफिनिया में दे दिया चार पूड़ी और सब्जी। और कहत रहे जात हई कमाए, परदेस जात हई, आई तो जइहा घर वर बनवाए लिए। अरे मोरी मैया, हमार भैया परदेस चला गए कमाए, हमसे मिलबउ नाई केहे। लिया अम्मा, खाना खाई लिया, खाना खाई लिया, पानी पी लिया, आराम से वल्ला। हम तोहर देखभाल करब अम्मा, उनसे कम ना देखभाल करब। हम तोहरे साथे रहब हरदम अम्मा, तू रोई वोई ना। खाना बढ़िया बनाए हा दुलहिन, बहुत बढ़िया खाना बनाए हा। अब तो हम अघाए के खाए लिहन। यही से खाना बढ़िया बढ़िया बनाए के दियबू दुलहिन, तो खाए रहब तो ठीक ठाक रहबै, परेशान ना होबै ज्यादा। अब हम कई नाई पावत रहन काम वाम ज्यादा, रूख सूख बनाए लियत रहन, दोनों जने माई पूत खाए लियत रहन है। का करे भइये बेचारू, अब घर वर वैसे टूटहा टूटहा बाय, बरसात में बड़ी गत हुअत रही दुलहिन। हमरे दुइनो जने वैसे छाता लगाए खड़ा रहत रहन। चला गए हमार भइया कमाए के, अइहैं घर वर बनवइहैं, बढ़िया चैन से तीनों जने रहा जाए। खाई लिया दुलहिन, तू खाई लिया, खाए वाए लिया, और दोनों जनी रहा जाए, का करे, दोनों जनी साथे रहा जाए, मुँह के बलारो रहा जाए। अब जाए दिया, गा है तो जाए दिया, कमाए दिया। लेकिन अम्मा, जब से चला गा है घर नीक नाय लागत बाय। लेकिन का करी अम्मा, चला दोनों जनी रहा जाए। अम्मा, हमार खाए के नाय मन करत बा, हमरे भूखिए नाय ना। अरे दुलहिन, खाए लिया, खाबू ना तो कैसे कमवा करबू? वनके चिंता में ना रहा, अब गा है तो कमइहैं बहिनी, पैसा लेके अइहैं, घर वर बनवाए लेइहैं तो तोहरो सब खुश रहबा। खाए लिया दुई कवर। माई, ए माई, माई घर में नाय है? देख हम आए गएन कमाए के। दुलहिन, हमरी जान भैया बोलत बाटे दुआरवा, देखा तौ। अरे अम्मा, वै गा है परदेस कमाए तो कहाँ दुआरवा बोलिहैं, कौआ कमाए है यू। मलकिन, ए मलकिन, हमरी जान, हमार अम्मा और हमरे मलकिन का जनी कहाँ चली गईन, तो घरहिन जैसे नाय हैं, कानी सोए गए हैं। अरे दुलहिन, देखा हमरे भैया खान केहू बोलत बाय दुआरवा, देखा निकर के। अरे अम्मा, पाँचे महीना तो उनका गए भाई, इतना जल्दी का आए जइहैं? अरे बेटवा आए गया, कहत रहेन देख दुलहिनिया दुआरवा हमरे भैया खान केहू गोहरावत बाय, हमार भैया आए गए, आए गया भैया। अरे दुलहिन, दुलहिन निकरा, हमार भैया आए गए हो कमाए के। काहे के चला आया? काम वाम नाय पाया है? अरे मलकिन, कहत नाय रहन ढेर दिन न कमाबे, आए जाबे कमाए के जल्दी से, कमाए के आए गए न, अब घर वर बनवाए लिया जाए। अरे बढ़िया मस्त काम पाए रहन, ढेर ढेर पैसा मिलत रहा कि एक महीना में एक एक लाख मिल जात रहा है। 5 महीना कमाए रहन, 5 लाख कमाए लाए हैं, 5 लाख में तो घर बनिन जाए आपन। अरे भैया, जवन लादे है, एका निचवा उतारा, बैठा, पानी पिया, खाना खाए, आराम करा। अरे मलकिन, एका ले जा अंदरवा में धरा, सब सामानवा रखा, निकाल के आपन धरा, लावा हम खाई वाई। अब वही झोरवा में मिठाई बा, वही में लाई बाटे, वही में गट्टा बा। अउती नाय माई, तहूँ खटिया बैठ खड़ी है, ले आवा चाह बनाई हुआ मलकिन, दिया हमरे सब पी। हाँ अम्मा, चला बैठा, उनके लगा बोला बतला, कुछ अपने भैया के हाल चाल पूछा, हम चहिया लेके आवत है दोनों जने टाइम। लिया चाय पी लिया, पकौड़ी खा लिया, अब्बे खाना बनाओ तो खावा जाए तीनों जने। अरे माई को चहिया ले आवा, माई पी लिए चहिया। हाँ लिया तू पकड़ा, हम अम्मा के ताई लेके आवत है। लिया अम्मा चहिया पिया दोनों जने, पकौड़ी खा, चाय पिया और दोनों जने अपन बोला बतला, चल भाई हम खाना बनावे। अम्मा खाना हम काव बनाई, काव खा जाबा दोनों जने, जवन तोहरे सब खाऊ है बनाई। अरे मलकिन, तहरी वहरी कुछ जल्दी से बनाए लिया, खाए वाए लिया, जाई मिस्त्री उस्त्री हियरी लाए घर वर बनवाई। ठीक बा, चल सही, हम आलू गोभी के टमाटर के कुल के मिलाए के तहरी बनाए लिया बा, जल्दी खाए लिया जा, अपन मिस्त्री उस्त्री हियरा, हाली हाली बनवाए लिया घर वर। अच्छा मलकिन, चहिया बहुत मस्त बनाए रहू भाई, चहिया पी लेहन, हमार थकान वकान दूर होइ गे। और तू खाना बनावा अब आराम से। अच्छा माई, घर बनाई ताई ठेका दे दी, ठेका दे रहा तो फटाफट बनाए देइहैं, जल्दी तैयार होइ जाए, रहाई होइ जाए, नाहीं बरसात वाला दिन आवत बा, अपने सबके उहे गत फिन होए, वही बरसात में छाता लइके खड़ा रहा वही घरे में, जौलिक पानी बरसे तौलिक। ए हाँ भैया, ठेका वाला काम तो जल्दी होबे करत है, बस मिस्त्री लगाउबा तो मजूरी बनाई के मारा वैसे लगाए रहिहैं, बहुत दिन ले जोरा करिहैं, थोड़ा थोड़ा जोरा करिहैं, एक दिन छुट्टी करिहैं, एक दिन जोरिहैं, ऐसे मिस्त्री लगाए रहत, बझाए रहत, बहुत दिन लगाए दिया थे। ठेका वाला तो काम बढ़िया चटपट होबे करत है। आ यही तहुली का माई दुइ चार दिन बनावा खा, आ वही बगिया में जौन जगहिया बा वही ओका ठेका दे दी, जल्दी फटाफट बनाए के तैयार कर दिए, वही रहे लागा जाए, ये घर वर छोड़ दिया जाए। तो हम जात हई, चाय वाय पी ले हई, अब थकान हमार दूर होइ गए, हम सोउब वोउब ना, आराम ना करब, जात हई, हमरे छटपटी परी बा, केतरा जल्दी मिस्त्री मिले, केतरी जल्दी हमार घर बन जाए। 5 महीना गए परदेस बलमुआ, घर बनवइहैं झक्कास बलमुआ। 5 महीना गए परदेस बलमुआ, घर बनवइहैं झक्कास बलमुआ। देखत हियउ बहिनी, कहिया से यही टूटहे घरे में बितावत हई। अउ बहिनी, जब बरसै लागत है, तो ओलइ के नाय पाई, छाता लगाए यही घरे में खड़ा रहा है वैसे। अब का करे बहिनी, बिताए लाएम। अउ इहे यहाँ मनई कहे के नाय चाही, अमीर गरीब सब पे आवा जावा करत है भैया बहिनी। अरे बहिनी, मनई नाय देखते, लेकिन भगवान देखात है, अमीर गरीब सबका भगवान देखात है, सबके समय लौटात है। अब हमारे मालिक गए कमाए कमाए के आए, बढ़िया झक्कास घर बनवइहैं वही अवधिया में, वही जगह बा। अब हियाँ कुकुर उकुर बैठी है, वनहु किंची आराम मिले। अरे दीदी, आइ गउ, बहुत दिन के बाद देखानी, आवती नाय रही, ऐसे थी कहाँ रहती रही हूँ? आवा बैठा दीदी, बैठा। अरे बहिनी, घर ही रहत रहन हो, हमरे दुलहिन जवन हईन, वही कहूँ बहरिया नाय देती रहिन, कहाँ अम्मा यही घरे रही हो, तू चली जाती हो तो हमें अकेले नीक नाय लागत, वही के मारे वही घर ही रहत रहन बहिनी हरदम। अरे दीदी, तोहार टुनटुन कहाँ रहत रहे है? दुलहिनिया अकेले काहे के रहत रही? भैया रहे नाय घर, वही नाय रहत रहे। अरे बहिनी, हमार भैया परदेस चला गा रहे, सदिया के बदिया उहे चला गए, 5-6 महीना होइगा आए, 10-15 दिन होत बा। वही अवधिया में घर बनवावत है, ठेका देहे हैं बहिनी, और ठेका से बनत बा घर। अब वही टूटही मड़ई में कहिया से रहत रहत वही परेशान होइ जात रहन हम माई पूत। दुलहिनिया आए, उहो अपन परेशान रहत रही, बरसे बहिनी छाता लइके खड़ा रहे वही घरे में, चुआई हरदम, कहूँ ओलइ के नाय मिलत रहा, वही के मारा हमार भैया चला गए परदेस, आए उहे ठेका दे देहे हैं घरे के, घर बनत बा। इहे भैया बहिनी, जेकरे ऊपर दुख परि जात है, घबराए जात है, घबराए के नाय चाही, जियरा में धीरज धरे के चाही। तो भैया बहिनी, वीडियो के पहिला पार्ट, अगिला पार्ट कल। और भैया बहिनी, वीडियो के लाइक किहा, चैनल को सब्सक्राइब किहा और लाइन में लाग रहा और वीडियो देखा किहा, गाना सुना किहा, आनंद लिहा।